हमारे चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को सबसे पहले देखने के लिए बेल आइकन को जरूर दबाएं। सब बहिनिन का हमार प्यार भरा नमस्कार। आज हम आपका चटपट माता क कहानी सुनावत ही। कहानी आप सब ध्यान से सुने सब बहिनिन, सुन के कमेंट में बतावें कि कहानी आपका कैसे लगी। और जय माता, जय चटपटा मैया की सब जनी लिखें। बोला चटपटा मैया की जय। एक जनी रही बूढ़ा, उनके दुई पतोह रही, दुई बेटवा, दुई पतोह रही और नाती पोता सब रहेन। बहुत बड़ा परिवार रहा, सब अच्छी तरह से सब रहत रहेन। तो बूढ़ा के पतोहिए जौन है दुष्ट रही बहुत। दुष्ट का टाइप में रही कि जैसे कि उनके सबके आदत गलत रही, चोरी वाली आदत रही। तो इनके बूढ़ा के दुइनो बेटौने भाई चला गए परदेस। परदेस चला गए तो ये दुइ जनी अपने मन के और होइ गई, अपने मन के होइ गई। और का करें कि दुइनो बहिन सलाह किहीं, दुइनो देवरान जेठान, दुइनो देवरान जेठान सलाह किहीं कि चला, ये बूढ़ा जौन बाटी, हमका सबका हमरे शौक के सामान नहीं देती हैं, शौक के चीज सब, और कैसे हमार सबके शौक पूरा हुए। तो लावा कतहूँ चली, चोरी ओरी करी, चोट्टिन रहबे भई सब जनी। तो लड़िका बच्चन अपन छोड़ छोड़ और चली जाएँ चोरावे गाँव देश में, कतो भी चली जाएँ, चोरी के बरे कहीं भी चली जात रही। तो बूढ़ा एक दिन देखी, दुइ दिन देखी, बूढ़ा बहुत बोले लागी। उनके सास कहीं कि तोहार सबके कौन आदत आई कि सबेरे सबेरे सज बज लेत हू और सज बज के दुनो जनी देवरान जेठान निकल जात हू, एक जनी नहीं, दुइ के दुनो जनी के आदत खराब है और लड़िका बच्चा हमरे सिरे छोड़ देत हू। के तोहार सबके लड़िका बच्चा हगावे, शौचावे, सम्हारे? तो कहीं का करी बूढ़ा माई, जब हमार सबके शौक न पूरा करबू तू, तो हम सब चोरी करब और का करब? तो बूढ़ा कहीं कि अपने अपने आदमी से काहे नहीं मंगतू कि हमार शौक पूरा करे के बरे हमका पैसा भेज दिया? तो कहीं नहीं, आदमी हमार सबके नहीं भेजते हैं, हमका सबका जौन करत ही करे दिया बूढ़ा, तू बैठी रहा चुप्पे, बोला ना। तो फिर ऐसे जे का करें सब जनी, पूरा दिन चोरी करें, रात की आवें, खाए पी के फिर सोई जाएँ। फिर सबेरे सजें बजें, लाली लिपस्टिक लगावें दुनो देवरान जेठान, सज बज के आ फिर चली जाएँ गाँव देश में, जेके दरवाजा खुला रहे घुसुर जाएँ और घुस के और जौन खुला रहा है सब सामान, कीमती सामान चोरावत रही। केहू के मोबाइल आए, केहू कुछु आए, केहू कुछु आए, सोना चांदी कैसे धरा बाटे कतौ, अपन फुसिलाए के घुस जाएँ, घुस से घरे से निकाल के लेके चली आवें। एक जनी बतलाए में लाग जाएँ, आ एक जनी जौन है निकारे और निकाल के लेके दुनो जनी फिर चली आवें। ऐसे दुनो जनी करत रही भाई। तो बूढ़ा एक दिन बैठी रोवत रही, कहीं कि भैया इनके दू जनी के इतनी आदत गंदी बाटे, ये दू जनी बेइज्जती कर रही हैं, इनके दुनो जने के मनसेधू परदेस में कमात हैं, उनसे नहीं मंगती कि हाँ हमका लावा दिया, हमरे शौक के सामान खर्चा बर्चा दिया पूरा करा, और इतना भेजतो हैं वो सब, ई नहीं कि भेजत नहीं ना, लेकिन इनके दू जनी के आदत बहुत गंदी होइ गया है। कैसे दू जनी सुधरिहैं? रोज ऐसे आवत ही चोरी कइके और खाए पी के सोइ जइहैं, फिर सबेरे लाली लिपस्टिक लगाए के तैयार होइके फिर दू जनी चली जइहैं, लड़िका बच्चा सब हमरे जिम्मे छोड़ देइहैं। चली दिन भर हम इनका सबका हगाई शौचाई, इनका सबका सम्हारी। बहुत तो कहीं कि सब जनी आपन लड़िका बच्चा लइके जावा करा, बूढ़ा कहीं आपन आपन लड़िका लइके जावा करा। कहीं ए बूढ़ा सम्हारे रहा, नहीं तो खाए पिए के पउबू ना। तो बूढ़ा के भाई धमकी दिहीं दुनो जनी। अब बूढ़ा का करें बेचारो, अब लड़िका बच्चा उनका दुनो जनी के सम्हारें, ये दू जनी अपन चोरी करें। बूढ़ा कहीं कि एक दिन बूढ़ा रोवे लागी कहीं कि इनके दू जनी के मनसेधू परदेस में है, हमार इतनी बेइज्जती करइहैं, हमरो बेइज्जती होए, हमरे बेटवनो को होए, आ इनके दू जनी के तो कौनो शर्म लिहाज है नहीं। और सब गाँव देश धीरे धीरे जानि ग रहा कि इनके दुनो बहू जौन है चोट्टिन है, दुनो दुलहिनिये चोट्टिन है भाई। धीरे धीरे एक जगह होइ गया, दुई जगह होइ गया, तो बूढ़ा कहीं एक दिन कहीं कि जब पकड़ी जाबू ना, तब पता लागे जौन रोज चोरी के आदत पड़ गया है तोहार दू जनी के। कहीं हाँ, हाँ, ठीक है, पकड़ी जाबे तो हम दू जनी पकड़ी जाबे ना, तू अपन घर में बैठी रहू, और तू तो ना पकड़ी जाबू। बूढ़ा माई बैठी रहा चुप्पे, और लड़िका हमार सब जनी, दुनो जनी के लड़िका सम्हारू, डाँट डपट के बूढ़ा का लड़िका थम्हाए के और चल दिए दुनो जनी। भैया एक दिन का भा, बूढ़ा से नहीं बर्दाश्त भा, बूढ़ा से नहीं रहाइस भा, बूढ़ा अपन घर से निकरि गई, कहीं हम जात ही घर से निकर जाए। वो दू जनी नहीं निकरी रही घरे से, तब ये बूढ़ा निकरि गई। निकर गई बहुत दूरिया पे, एक ठी बहुत बड़ा नीमी के पेड़ रहा। नीमी के पेड़ रहा तो वही नीमी के पेड़े के तरे बैठ के रोवत रही, खूब रोवे। कहाँ ये तो भैया दुइ जनी हमरे घरे जैसे आइ गई कि हमार बहुत बेइज्जती करइहैं, हमरे बेटवनन के बेइज्जती करइहैं, कमाए गए हैं इतनी दूरी बेचारेन, और हमरो बेइज्जती करइहैं, गाँव देश के मनई सब जान जइहैं कौन काव रहे, कौन इज्जत रहे। अगर कौनो दिन पकड़ी गई तो बहुत बेइज्जती होइ जाए। तो बैठ के रोवत रही भाई, तो एक जनी बूढ़ा माई चटपटा माई के रूप में आई। तो चटपटा माई के रूप में आई बूढ़ा माई, तो कहे लागी, पूछे लागी कि का हो बहिनी, काहे रोवत हू? तो कहीं कि का करी बहिनी, हमरे नसीबिया में जो रोवे के लिखा बा तो का करी। तो कहीं बतावा काहे बरे रोवत है, कुछ तो बतौबू। कहीं अरे का बताई बूढ़ा माई, हमार दुई ठी पतोहिए, दुइनो चोट्टिन निकरि गई और सबेरे लाली लिपस्टिक लगाए के निकरि जइहें, लड़िका बच्चा हमका पकड़ाए देइहें और निकर जइहें और पूरे गाँव देश जहाँ पइहें तहाँ चोरी करे निकर जात ही, चोराए चोराए ले ले आवत ही सबका सामान। और ऐसे धीरे धीरे कुल फैल जाए तो बतावा कौन इज्जत रहे, हम कहाँ मुँह देखावे लायक रहबे। तो चटपटा माई जौन है बूढ़ा के रूप में रही, कहीं कि सुना हम बतावत ही। कहीं कि हाँ माई, का करी बतावा। तो चटपटा माई कहीं अच्छा तोहरे पतोहियन का हम समझौबे, तू जौन बा चटपटा माता के मान लिया कि हे चटपटा माता, चटपट हमरी पतोहियन के दुइनों के बुद्धि विवेक सही करा कि घर में रहें, चोरी चमारी छोड़ दिए, अच्छी बुद्धि होइ जाए उनके दू जनी के, ई दिमाग से इनके निकर जाए कि चोरी करब गलत काम होत है। तो बूढ़ा कहीं कि वो चटपटा माई कहीं हाँ ऐसे मान लिया तो तोहार बहुत जल्दी हो रहा, हमहू समझाउब उनका दू जनी का। अब चटपटा माई से देवी देवता से भाई का छिपा है, वो तो जनती नहीं है, देखती नहीं है सब। बूढ़ा बहुत परेशान रही, बूढ़ा के समझाई बुझाई, बूढ़ा के कहीं तू जा घरे। अच्छा, बूढ़ा का घरे पठाई दिही। अब इनके पतोहिए दुनो जनी निकरी भाई, चटपटा माई वहीं खड़ी होइके देखत हैं, देखत हैं दुनो जनी जाती हैं चोरी करे। तो इनका दू जनी से कहीं कि हे दुलहिन, हे दुलहिन, कहाँ जाती है? कहीं चुप रहा, हे बूढ़ा माई, तू कहाँ से आइ गइउ, हमका सबका जौन है टोक लगाए दिहू। कहीं हाँ, तू चौके बैठे जाती नहीं है, जौन तुका टोक लगाए दीन। हम जानत ही कहाँ जाती है। कहीं तू का जाना कहाँ हम जात ही हम दू जनी। कहीं अरे चोरी करे जाती है और कहाँ जाती है तू दू जनी? चोराए चोराए इहे सहूर सीखी है, इहे तोहरे बुद्धि है, इहे विवेक है तोहरे। चोराए चोराए लाए लाए जौन है अपने बुढ़िया के बदनामी करउबू। कहीं तू कैसे जानी बूढ़ा माई हम चोरी करे जाती, हम सब कौनो दूसरे मतलबे से जात होई तो। कहीं नहीं, तू चोरिन करे जाती है, चोरी कइके लाए लाए जौन है अपन बेइज्जती करवावती है बूढ़ा के तो अपने। कहीं बूढ़ा कौन बेइज्जती होती है, बूढ़ा के जानता है कि हम चोरी करे जात ही। कहीं कि अच्छा तू ऐसे चोरी करबू सब जनी? कहीं कि नाही, नाही। अच्छा आज के दिन कैली, कहीं कि सुधर जा दुनो जनी, नहीं तो बहुत जौन है तोरे आदमी के, तोरे बूढ़ा के बहुत बेइज्जती होए। तो दुनो जनी कहीं कि अच्छा का करी बतावा, जो हमका सबका हमरे शौक के पैसा, शौक के सामान नहीं मिलते और सब चीज़ नहीं मिलते, शौक पूरा नहीं होते हमार सबके, तो हम सब चोरी करे में लाग गए। और ये एक दिन करे, दू दिन करे, हमार सबके आदत बढ़त चली गए। बतावा अम्मा का करी? अच्छा आज के दिन जाई कह आई, आशीर्वाद दिया कि आज हमार सबके खूब अच्छी तरह से बोहनी होइ जाए, खूब बढ़िया हमार सबके फायदा होइ जाए आज। तो बूढ़ा माई कहीं कि अच्छा फायदा तो आज होइ जाए, तो आज के बाद न जाबू? कहीं कि नहीं, आज होइ जाए, खूब बढ़िया से फायदा होइ जाए, ढेर के खूब मिल जाए कुछ पैसा रुपया धन उ सब, तो आज के बाद हम सब ना जाबे। तो ओसान माई कहीं कि ठीक है, आज चली जा, लेकिन आज के बाद न जायू। प्रण कइ लिया कि आज के बाद न जाबे चोरी करे। कहीं हाँ, हाँ, ठीक है, आज के बाद न जाबे, लेकिन मनावा कि आज हमार सबके खूब बढ़िया से हाथ साफ हुए, खूब बढ़िया धन आइ जाए हमरे सबके लगे। ओ चटपटा माई कहीं चला ठीक है। अब इनका दू जनी का तो भाई आज्ञा मनवाए लिही कि आज के बाद न जाबे। और चटपट माई सब देखत हैं, चटपट माई कहीं कि अच्छा जा, लेकिन आज के बाद न जायू, और जौन कहत है ओका करियो, और जैसे तोहार सबके आज धन ढेर सारा जो पाए जाबू, खूब खूब दुनो जनी के खूब मनोकामना पूरी होइ जाए कि आज हम खूब बढ़िया से पाए गए। तो एकरे बाद घरे जायू और घरे जाइके और तुरंत चटपटा माता के सोहागिन बोलाए के चटपट माता के पेड़ा खवाए दू सोहागिन का। कहीं ठीक है माई, ठीक है। अच्छा भाई, दुनो जनी गई भाई, जहाँ गई भाई, जहाँ खूब हाथ साफ है, खूब माल पाई, खूब रोज से ज्यादा माल पाई गई। जितना वो सब दिन माल पाए रही, उतना एक्के दिन में माल पाई गई। तो कहे लागी दुनो देवरान जेठान कहीं, "अरे बुढ़िया ना आए भैया, कौनो चमत्कारी बुढ़िया आए का आई, जौन कहिस तौन सही होइ गे।" जेठनियो देवरानी दुनो जनी सलाह की, कहीं कि आज तो बड़ा बढ़िया माल पाई गे, आ फिर आवक होए। तो चटपटा माई के कहे, "नहीं, तू यहीं रहू, तुहूँ के दई के जाबे, अगर आज हमार सबके खूब बढ़िया से होइ जाए तो, माल मिल जाए तो।" कहीं ठीक है। अच्छा भाई, कहीं अच्छा चमत्कारी बुढ़िया है कौनो ई। और चटपटा माई वहीं बैठी रही। चोरी कइ के आई दुनो जनी खूब माल टाल लइके, तो चटपटा माई वहीं बुढ़िया के रूप में बैठी रही। तो कहीं, "हे बूढ़ा माई, हे बूढ़ा माई।" कहीं, "का?" कहीं, "तू कैसे जानिउ कि आज ज्यादा इनके सबके माल टाल मिल जाए और आज के बाद हम चोरी न करब, हम तो जाबे भाई, हमका सबका तो आज बहुत फायदा भा, बहुत ओकरा।" कहीं, "तू सब अपने बात से मुकर जाबू तो फिर तोहका सबका आज के बाद कुछू न मिले, और आपन आदत दुनो जनी छोड़ द्या।" तो कहीं कि अच्छा ठीक है, एमा से अगर तुका कुछ दे देबे तो हमका जाए देबू, फिर जौन है ऐसे रोज हमका कमोबू? कहीं नाही, जौन हम कहत ही ओका माना, और तू हमरे आज्ञा के अनुसार ना चलबू तो फिर तू जाने तोहार काम जाने फिर। तो भाई कुछ बड़कई देवरन जेठनिया जौन रही कुछ समझदार रही, कहिस कि हे चला मान जावा जाए, अब छोड़ दीन जाए, सही बात याटे, बहुत अति होइ जाए तो बहुत बुरा होइ जाए, और सुन पइहें आपन सबके आदमी जो, तो उन्हों सबका बुरा लागे, उन्हों सबके बेइज्जती होए, बूढ़ा माई के बेइज्जती होबे करे। अब चटपटा माई धीरे धीरे इनके सबके बुद्धि विवेक सही करती हैं, दिमाग में थोड़ा थोड़ा हलत बा इनके सबके कि हाँ चोरी करब गलत काम आ, चोरी नहीं करे के चाही। अब भाई का कहीं चटपटा माई कहीं, "अच्छा ठीक है, अब आज से न जाऊ।" कहीं, "ठीक है।" अच्छा दुनो जनी हारी भारी, ओकरे बाद जौन थोड़ा बहुत मिला रहा चटपटा माई कहीं, "तुहूँ ले लिया।" कहीं चटपटा माई कहीं, "नहीं हम न लेबे, आ तू एका लइके जा घरे अपने।" लइके गई भाई, लइके गई तो बूढ़ा कहीं कि का बा इतना का, आज तो बहुत ज्यादा लइके आवत है, कहाँ हाथ मार देहू, तोहार सबके आदत न सुधरे, बहुत गंदी आदत होइ गई बा तोहार। आ तू इहे बेइज्जती करबू, आज से जौन है आपन लड़िका बच्चा लइके जायू। तो दुनो जनी कहे लगी, कहीं आज से जाबे न करब बूढ़ा माई, आज से न जाबे अम्मा। एक जनी बूढ़ा माई मिली रही रस्ता में, वह कहीं कि आज से जौन है तू दू जनी न जायू, आज जा चली जा, लास्ट, आखिरी दिन आटे। आ तोहार सबके आज बहुत उन्नति होई, बहुत बरकत होई, जा खूब आज पौबू ढेर, रोज से ज्यादा पौबू आज। तो हम सब बहुत ज्यादा पाए और आज, और चटपटा माई कहीं, वही चटपटा माई के रूप में एक जनी बुढ़िया माई रही, तो वही कहीं, अब इनका सबका नहीं पता है कि चटपटा माई यहीं, वो तो कहती हैं एक जनी बूढ़ा, एक जनी बूढ़ा। तो अब दिमाग में तो उनके धीरे धीरे हलत बा, चटपटा माई चमत्कार तो करती नहीं है। इनके सबके मन में कि कौनो चमत्कारी बुढ़िया ही भाई, इनके कहे के नाते देखा आज कितनी कमाई होई गई हमार सबके, कितना मिल गए। तो कहीं कि हे अम्मा सुना, वो जौन बूढ़ा माई मिली रही, कहीं कि आज चली जा, आज से ना जाओ, बहुत बेइज्जती होती है, और ठीक है आज से हम सब ना जावे। लेकिन वो कहीं कि अगर तू सबनी चटपटा चबवाए दू, चटपटा माई के नाम से पेड़ा खवा दू सुहागिन बोलाए के। तो बूढ़ा कहीं, वही बूढ़ा तो नहीं जौन हमका मिली रही, हमें लागत है कि इनका सबके दिमाग जौन है अब धीरे धीरे सही होत बाटे। अब दिमाग में इनके सबके घुसत है कि हाँ चोरी नहीं करे के चाही, चोरी करब गलत है, पाप है। और उन्हें तो फिर बूढ़ा माई कहीं, हाँ चटपटा माई, वो कोनो चमत्कारी माई यही चटपटा माई। तो फिर दुनो जनी के भाई बुद्धि सही होइ गए। वही दिन गई, वही दिन से फिर नहीं गई, नहीं गई। अब चटपटा माई वहीं खड़ी होइ के देखत ही हैं, तो फिर बूढ़ा जो सपने में, वो सब रात की सोई, तो सपने में उनका देखाई चटपटा माई, कहीं कि अब तोहरे बतोहुन के दुनो जनी के बुद्धि सही होइ गए बा, और वो सब चोरी करे न जइहें। अब तू यही लागे सुहागिन बोलाए के चटपटा माई के पेड़ा खवाए दिया सबका। तो चटपटा माई के पेड़ा भाई खवाई, अब वो सुहागिन बोलाई सबका नेवती। तो नहीं, सबेर भा तो उनका पतोहिन के अपने कहे लागी कहीं कि अब तू दू जनी न जाबू, तो हम मानता माने रहन कि जौने दिन तू दू जनी छोड़ देबू चोरी करब, वही दिन से जौन है ओकरे बाद हम चटपटा माता के पूजा करब। चटपटा माई के माने रहन। तो कहीं कि हाँ अम्मा, हमहू के एक जनी बूढ़ा मिली रही, कहीं कि तू दू जनी आज से न जाओ, ओकरे बाद जो तोहार सबके बुद्धि विवेक सही होइ जाए, तो ओकरे बाद चटपटा माई के तुरतुरिया उ पेड़ा खवाए देहू। तो कहीं अच्छा अम्मा जा तू नेउती आवा सुहागिन का, हम सब चलते ही पेड़ा बनावे। भाई बूढ़ा गई, सब गाँव भरे में सुहागिन नेउत के आई, सुहागिन नेउत के आई। ये दू जनी जौन है आपन व्यवस्था करी घरे में, सुहागिन का सारा पेड़ा ओड़ा बनाई, पूरा पूजा के सामान धरी, सिंदूर टिकुली, अच्छत फूल पान घी गुड़ सब आपन व्यवस्था करी, जौन जौन पूजा में से लागत है व्यवस्था की। सुहागिन बोलाए के चटपटा माई के पेड़ा खवाई सबका सुहागिन के। तो सब मेहरारू आई, कहीं कि बूढ़ा से कहे लगी, कहीं बूढ़ा माई का किहू कि तोहार पतोहिए अब सही होइ गई, अब तो नाहीं देखाती गाँव में। तो कहीं कि ए बहिनी का करी, हम एक दिन ऐसे उबियाई गए रहे कि बहुत बेइज्जती होए, बहुत बदनामी होए, जाए के नीमी के पेड़ के तरे बैठी रहे, तो एक जनी बूढ़ा माई आई, वही हमका शिक्षा दिही, वही बताई उपाय कैसे ऐसे करा। चटपटा माई के मान लिया तू, तोहार चटपटा माई चटपट काम पूरा करिहें। वही चटपटा माई इनका सबके बुद्धि सही करी बच्ची। वही जौन है, वही दिन से ये दुइ जनी घरे में रहे लागी, अब चोरी नहीं करती। अब वही दिन से सही से रहे लागी दुनों जनी। तो हम यही बरे कहे कि अब चटपटा माता के पूजा तुरंत कइ दिया। इनहू सब जनी कहीं कि हाँ, हमहू के बूढ़ा माई मिली रही एक जनी। तो वही बूढ़ा बतावलें, कहीं वो चटपटा माई अहीं, उन्हीं तो हमहू के मिली रही। तो यही बरे हम सब चटपटा माई के पूजा करते ही। चटपटा माई के कम भोग है, बहुत जल्दी चटपट में पूरा करत ही। यही बरे सब जनी जौन है चटपट में पूरा कइ दिहीं। सब सोहागिन अपने घरे गई पेड़ा खाए खाए। अब इधर सास, पतोह आ ये बूढ़ा तीनों जनी आराम से रहे लागी। चोरी छोड़ दी, उनके बुद्धि विवेक चटपटा माता सही कइ दी, अपन आराम से रहे लागी। जैसे चटपटा माता उन दोनों बहू के बुद्धि विवेक सही किहू, बूढ़ा के मनोकामना पूरी किहू, सबके बेइज्जती बदनामी से बचायु। जब जागा तब सबेर, दोनों जनी के बुद्धि विवेक सही कइ दी चटपटा माई। ऐसे चटपटा माई सबके बुद्धि विवेक सही करा, सबके चमत्कार करा, सबके साथे सबके बुद्धि सही करा माता रानी। सबका ऐसे आशीर्वाद दिया चटपटा माता। चट मानव पट पूरा करत ही चटपटा माता। बोला चटपटा मैया की जय। हे चटपटा माता, जे जे तोहारी कहानी सुने सुनावे, सबके बुद्धि विवेक सही करा, सबके मनोकामना पूरा करा। बोला चटपटा मैया की जय। चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद।